का हो? हाँ। फालतू है, यहाँ चलते हमका लिया सामान वामान खरीद लउता तबो। फिर खरीदे वाली बात करू, जानती है, 1 रुपया नहीं हमें लगे बा ना है। अरे तो का भना ना, मोबाइलिया ले है। मोबाइलिया ली नहीं, मोबाइलिया का मतलब है? का बाटे दुकानिया सब मोबाइलिया दिखाए के सामान ले लेते हैं। पागल यार, का मोबाइलिया दिखा के ले लेते हैं? हाँ, जौन पेटीएम करत है। परधानी कैला। बहुत इंतजार करा भाई, का करी यार, मोटर खराब है यार। नहीं यार, बस ऐसे समय लाग जा, जानते हैं फिर। का भैया? हाँ, हाँ भौजी। तू दरुइया पियत है? नहीं भौजी, हम दारू कहाँ पियत, हम आते हैं मुँहे नहीं लगाई दारू। तो फिर का शराबिया के साथ हो रहा था? अरे कहाँ दारू पियत भौजी, बस बीचे बीचे को चखनवा पाई जाई थे। भैया चारो चलावा। चल। भैया कैसे खिलाया? भैया हाथे से। अरे भाई पैसा पूछा था, एक 10 रुपये कइ ठी दे। 10 रुपये पाँच ठे। लाओ देख, लाओ देख। गेहुआ के बाली पाके, गेहुआ के बाली पाके, अमवा मझर गइले, खेतवा में झूमेला रहरिया हे कितियवा। लॉकडाउन में यार पनिया उतना सही नहीं आवत रहा ना, अबहीं पनिया बहुत मस्त है यार, कहा तही। वो असल बात भैया जानता है, लॉकडाउन में यार जानते हैं कोरोना चलते रहा नहीं, तो सैनिटाइजरों से हाथ धोए के आवत है ना, भाई बिना हाथों धोए पनिया बनावत। बड़ झरले बाड़ू, काजर मरले बाड़ू। का बा भैया? भैया प्रतापगढ़ जाए के रहन यार। अरे प्रतापगढ़ तोहका जाए का, जाते ना, हमका काहे रुका है? अरे यार, हमका तोहरे सथवा जाए के है यार। काहे का, हम तोहार रिश्तेदार लागी, तोहरे घरे के हमरे साथे जाबे? तोहका काम है जा अपने घरे वाले लिया जा, हमका काहे चल लिया या बिना मतलब के? मतलब चलबे ना? ना जाबे भाई। चलबे ना तू? ना जाबे। अरे यार लिया चला यार। अरे ना जा भाई। मतलब तू जाबे ना? ना जाबे। तो कल से फिर ये रास्ता बंद हो जाए का? काहे बंद हो जाए? तो फिर चला। ना जा यार, बड़ा पागल आदमी है यार। तोका प्रतापगढ़ तोका जाएगा तो हमका काहे लिया जाता भाई? तू दिमाग खराब करे यहाँ बिना मतलब के। हम कहती झगड़ा करो यहाँ का यार? झगड़ा नहीं, वैसे काम ही करे यार। यार हमका कचहरी जाए का देर होता है। कचहरी जाए को जाए, पचहरी जाए को। जा अपन काम करा, अपने घरे वाले के साथे जा। हमका फालतू ना पगलवावा, पागल का तो। गजब साला पागल ड्राइवर, बतावा, एक पैसा कौड़ी से ना मतलब है, बतावा। एक एक साले चला दूसरा है। अरे भैया, भैया सवारी है का तू? नहीं। अरे यार, पहले बताओ ग्रहण यार भैया। अरे यार, सवारी हमारा जान ला भगवान है। बैठा, बैठा, बैठा। चलो, बैठा, बैठा। तोहरे के मूर्ख मिल जात, का बात रहा है? बैठा यार भैया। अरे आँखों से आँख ना सटइहा, परदेसी मजा धीरे से लइहा। का बताई, रोज लेट हो जा ठंडे में। डॉक्टर साहब, जल्दी में का? यार, जल्दी में है, ऐसे लेट होता है, लुपुर लुपुर रोज टोक देबे सवेरे। का बात क्या है? आज परेशानी ज्यादा है डॉक्टर, तब घरे तक फिर आ जाए। का भा? यह प्लास्टरवा जोन हम कह रहे हैं, पता ना कैसे गठियाई के बा। तोका कहे रहे एसीसी प्लास्टर करावा, लेकिन सस्ता देख के बिरला से प्लास्टर करा, गांठ पड़बे करे। और लीप देबे, हमसे ना मिला। तोका जोन कहा करी, उहे करा करा। डॉक्टर कहा ना मनबे। बस चल भैया, कहाँ जाए का? भैया, चिलबिला जाए के रहल। चिलबिला जाए का है? हाँ, हाँ। अरे, गठरिया ऊपरा रख दिया दादा। एका सब सही करे का, तू पगले यार। अरे यार, एकदम पगले यार, हमरे ऊपरा ना सारे पागल। तब कहाँ? अरे, गड़िया के ऊपरा कहा था? गड़िया के ऊपरा? जा दूसर सवारी के ले, यहीं पे ना बैठा। चल बे, भाग। भैया, रुको, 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 रुको। प्रतापगढ़ चलती है? हाँ भैया। कहाँ रुका, पहले हमसे मिला। तोसी का मिली ये टेम्पू बुक कहाँ पहले से, ठीक है? भौजी के केहू बैठे ना। का हुआ, पूरे टेम्पू एकदम तो ही नहीं दे या का? ओसे है मतलब है, भौजी अरे, के हुआ ना बैठा यार, हम यहीं अरे यार, ये मारब ना भाई, 1000 रुपये भाड़ा दे, बुक कहाँ पहले, ठीक है? दिमाग ना खराब पहले कर। इनका कहता शांत हुई, कौन? हम कहा थे लड़ाई जिन करत जाना, आपस में डिसाइड कइ ले के बैठ के जाए के ना जाए। हम बैठ के जाते, हम तो उनके लगे से मतलबो ना रखते। तू दो जने काहे बरे चढ़ाबो? एक जने पहले चढ़ा भौजी। बोले कॉलर छोड़ दे, कैसे छोड़ कॉलर नहीं। पहले बोले के ढंग सीख ले, अब गाड़ी बैठा है ना। हाँ। अरे भाई, ये मैं नहीं, बुकिंग है, चला यहाँ। नहीं, नहीं। देख ले, हम एक मनई के बैठाई थे, चार मनई भाड़ा ले थे। हाँ। ये चार मनई भाड़ा। चार मनई भाड़ा दे। चला, हम आठ मनई दे, हम तोरे ऊपर बैठ। नहीं यार। हम तोरे ऊपर बैठ। ऊपर हमरा कहाँ बैठबे भाई? अरे, हम चार मनई देते हैं। कैसे? का हो, खदिया पाया? कहाँ खाद मिला यार, उतना दूर फालतू दौड़ाया हमका। का भा? कुछ ना, आधार कार्ड देखावत है, सारे कहा तहाँ जा घरे पचौनी ला। ओका पचौनी ना बोलते ना, ओका खतौनी बोला। अरे हमका का पता, शहर में रात जाके ले ले खाद, तू ही ना। नहीं हेरत यहाँ हुआ। देवराऊ, जाता है कतो का? हाँ भौजी, अरे चोरी भरदरा रहन ना, जात रहे कुत्ता खरीदे। सब ना रहबे घर का। भैया जानता हो? हाँ मिस्त्री। देखा एक अब हम खोल खाल दी नहीं, और आज मेरे बांधे के समय ना ने भाई, मेरे काम हमारे पास बहुत है, ठीक है? भैया हो, हाँ। एका हमका ना बतावा, हमारे भौजी बैठी हैं, उन्हें बताए दे। खोले यहाँ कब बंधे, कब ना बंधे, उन्हें बतावा, चला। ठीक है, चला। भौजी, देखा मिस्त्री का कहता है। का भैया मिस्त्री? देखा, केहू के मोटर फंस गया, हमका इमरजेंसी में जाए कहीं निकाले, तो नलका तो हम खोल दी नहीं, फिलहाल कल बांध दे, ठीक है? काहे बरे खोला जब तोहरे समय ना रहन तो? अरे जब बतावत है इमरजेंसी से काम आई तो का करे? जैसे खोले वैसे बांधा, नाहीं तो फिर जानता है हमका बर्तन धोवे का, नहाए का, सबके तो पानी तोका लाग देखो है, और प्लस में हमारे बेटो शौचालय बरे पानी का। का हो? हाँ। फालतू है यहाँ चलते, हमका लिया सामान उमान खरीद लउता तबो। फिर खरीदे वाली बात करो, जानती है 1 रुपया नहीं हमें लगे बा ना है। अरे तो का भना ना मोबाइलिया ले है? मोबाइलिया नहीं, मोबाइलिया का मतलब है? का बाटे दुकानिया सब मोबाइलिया दिखाए के सामान ले ले हैं। पागल या का मोबाइलिया दिखा के ले लेते हैं? हाँ, जौन पेटीएम करत है। पेटीएम ना बोलते हैं, बोले सब सीख ले, पेटीएम बोलत है। हाँ, वो हो गया। दारू बनाने वाले की जय, दारू पिलाने वाले। अरे का उठाई यार, माही मरते हमारा गोड़ तोड़ डलते हैं यार, तू गाड़ी चलाओ सहू नहीं बात तोहरे। गाड़ी चलाओ नहीं, तुमको कतो गलत दिखा नहीं। हमका ई बताओ, किको हमारी मारी, हैंडलियो हमारी संभारी, और एक्सीलेटरो हमारी दी, तो तू ब्रेकिए ना मार सकता साले लेके। परधानी कै लहर चली जब गौवा मा। अरे काका, हाँ? कौने घरे लियाए के आवा हा तू वोट मांगे? ना मनई यहाँ, ना चुनई यहाँ, हियाँ का वा मढ़ई गुढ़ई में लेके आवा हा वोट मांगे? अरे, भाई, एहमा से गोहरावत के जान, हिम घुसुर के पहुड़े हो। भैया, ए भैया, क्या हुआ हो? के आ हो? अरे यार, मनई बाटे ने यार। देखे, एहमा घुसुर के बोला रहा। अरे निकरा, अरे भाई, देखा यार, तू तो का वा यार, केवड़वा खोले देबे कि ना भाई? अरे, कहा भला करे, इहे केवाड़ा लगवाए है। का करी भाई, अब जौन आए, उहे तो गुजारा करबे। तो यार, कैसे रहत है यार? अब ऐसे नेहुरे नेहुरे आए, नेहुरे नेहुरे जाए थे यार। यार, जितना बड़ा घरे में तू गुजारा करत है, इतना बड़ा घरे में हमरे गाँव में कुकुर भी आत। अब की तू वोट दे, हम ऐसी बड़ा घर बनवा दे। हे अंशु पापा, हे। का भा? अरे यार, ई मेथिया निरावत रहे, बहुत घास रहे, सांप है। चलो देखी तो। चलो देखा। कहाँ बा? दिखावा, दिखावा। अरे, यही मुचारत रहे, यही देखे, यही में भाग है। कहाँ बा? ना दिखाता है हमका हेरे। अरे भगवान, लाठी डंडा ना ले, ऐसे हेरता तो कुछ चबाई ले। पगलानी यहाँ, आज देखत यह 5-6 साल से इच्छाधारी नागिन झेलत ही घरे में, ई तो जंगली किरवा जा। अब बताई, नागिन है, हाँ? भैया। बोला भैया। भैया, माँ बियाहवा तय होई है। तय होई है? कौने महीने परा हो? अरे, यही मरचुआ माँ। ससुर के नाती नहीं की, मरचुआ में ना काबू भटुआ में। मंगल भाई, ओ भाई, आज तो आप लोग का शराब का व्यवस्था हो गया। चलो घर चलते हैं। ए भाई, शराब की व्यवस्था तो हो गई, वो देखो, शबाब की व्यवस्था भी हो गई। अगर पिया मैं चढ़ा तुझको साले। नहीं, मैंने तो रात के 2 बज रहा है, बाग में साला उल्टा सीधा चल रहा है। मत बन। हमारी तुम्हारी पूरी रात की व्यवस्था हो गई। वो देख, वो औरत जा रही, देख। ए, चम्मच, चलो, चलो पीछा करते हैं। चलो। ए, चम्मच, चलो, रुको जरा। भाई तुझे पकड़ के ला। बतावा ला, एक मोटाई चढ़िया दाना कौनो कीमते ना है। तहीं ढुड़िया खाई देखा तो। का भाव सहित बा? अब देख ले, ढूंढी है तरक भाग दे यहाँ सरिया में। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमा। छोड़ा राजा इंग्लिश पिया तू अब देश। अरे देवा। मोबाइल ले गया हमारे। टेंशन नहीं ले, फोटो कइ दहा है। अब तू हमार जलवा देखे। चलो घरे। चलो। चलो। लेकिन एक सेकंड। क्या है? कमाइला बाबू भैया से डायरेक्ट बाबू। रुको जरा, सब्र करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। खत्म। रुका, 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 रुका भैया। अब देखा, अब ढेर के चाला चूला जिन। हैं? अब प्लान ही कैला। कौन प्लान बनेंगे, बताओ? प्लान ही करा, देखा, अब घरे दुआरे में कुछ रहना है के बा। मनई पैसा कौड़ी सब बैंक बैलेंस चलावता है। सही है बात। अब जुगाड़ करा सेवारी के, मतलब खेती बाड़ी से कुछ कमाई, कमाई। का यार, उ खान बे, मंडी में 10 रुपये में गंधात है। अरे यार, और भी कुछ है सेवारी में। का वहाँ और का चोरउबे? गेहूं कटबे सबके कि पियरा कटबे? तू चला, हम बताए तो। तू चला मेरे साथ। चला। ये देख, पाइप फैलाई है। का करबे? पानी लगउबे पाइप में? ना, ससुर बटोर ले, 50 रुपये किलो कबाड़ में बिचा दिया है। हाँ यार, बात तो सही कहे यार। चल, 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 चल। ना। हाँ, बोला। हम मनई लखत ही। हाँ। तू पाइप सीधा बटोर ला, जितना पाओ बटोर ला, जितने बटोर लेबे अपने हटे, ठीक है? फटाफट बटोरा। किनारे से नहीं देखा। हाँ, मनई लखत ही। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। हे प्रभु, हे प्रभु। बटोरा था, बटोरे। बटोर ले पाइप के। ले चला घरो पहुँचाए दे। सरवा का करत है, अकेल तना बटोर के बेच ले पाइपिया पूरा। का भाभी? अरे ससुर, कितना बटोर ले, हाँ, हाँफत हा तू। ए, साले बच ये हराम। का भा? अरे साले, जौने पाइपिया रखावत या है। अरे एक दिन खातिर बन जाता सोनार मोर अरे, ए, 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 ए। मोबाइल लेके, खर्चा बर्चा सब भेजे। ठीक भैया, हम आ जात। हमार मोबाइल मिले चाहिए बस। लक, लक, लक। देख भैया, जैसे एका हियाँ कुटलक कोचम ना, वैसे वो कोचा जाए। हमार मोबाइल मिले चाहिए बस। हम कहते एक काम करा, अब ज्यादा चला वाला ना। चौमार की हम तोड़ ले बस अब। बैगन। बात तो सही कहत है यार। हाँ, और ललकई ओखिया मोटकई है हुआ, एक ओखिया में कम एक बाल्टी रख ले। चला यार, हमारा दांतो कमजोर है यार। बैगन। नरमो बा। चलो ठीक है। एक काम करा, देखा, तू तोड़ा और हम मनई वही देखत है, जानता है। ठीक, ठीक। हाँ, रखवारी बहुत तगड़ा है। किनारे ना तोड़ा, बीच में हेज के तोड़त है। बीच में जा, बीच में जा। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। का सारे के का, दू ठो तोरे कहीं लागत है, पूरा खेतवा तोड़ लेता है का? मार खटर खटर होता है। तोड़ के सारे, जितना मन था तोड़ ले। साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। अरे भाई, अरे भाई, का भवे? यार, हुआँ भेज दे यार, उखिया में जौन गड्ढा है यार, का दिमाग गोड़ मीच खाई गया यार। मतलब तू गड़हा में गिर गया। और का यार, वो जाए भाड़ में यार। तो ओसी कौनो काम होत है? भाई ले आके देवे, छोल के बहा देवे। हटा, हम जाते हैं। ठीक है। शाबाश बेटा। यार, इस कौनो काम ना होत, भेज देना, कुछ नहीं कर पावत। देखा भाई, प्यारा सा। अरे सारे, मैं नहीं बे। अरे, बता ना पाए बे। जो फिलहाल ना, ना, नहीं जा, तू तो तेज है ना। कैसे परुआ पा रहे बे? चला, ओखी का पिराई या कहाँ पिराई है, चला। अरे। रोंडो में रोला। देखिए चक्कर में। तो का जब पता रहा तो कितना ताई भेजे हमका भी। अरे हम कहे हम मार खाए तो हम खा सकते हो आवा। जाता नहीं। का भा? एक ही खुशखबरी सुने हैं। खुशखबरी? हाँ। हम ना सुने, तू सुने हो? भैया, हम कोनो खुशखबरी नहीं सुने यार। का भा? अनुज के भौजी के ना कि जोड़वा का देला। जोड़वा का देला? हमका अबकी पूरा विश्वास रहा। अच्छा। हाँ, अनुजो भैया जान अबकी एक नंबर पाए रहे। खजुली अति मचाए दे है। यही अबकी हम खजुली से निकोल जाई मन कहत है। मैं दवाई चाही। मेहनत जारी है, लेकिन कामयाबी हासिल नाय होती है। भौजी, भौजी। का भैया? तहार वीडियो वायरल होइ गया, एक 1 मिलियन क्रॉस कइ गए। आ तहार जान ला भौजी, बहुत बड़ा फैन है हम। भैया हो, हमारे बहुत बड़ा फैन है ना, तो जा गर्मी में आया, अबे बहुत बड़ी सर्दी है। राम, फोन करके बताई जितने नहीं है। हमका मार मार आदि कह दे ना, जब से मैं बियाह में कितनी मोट रहे, कैसे रहे, कैसे हो गई। चौक के आए, संझा मारे, सवेरे मारे, रोज रोज हमका मारे थे। कहीं बियाह कह दे दई, यही कह दे दई, वो कह दे दई, कमात अच्छा खासा रुपया। या देखा, दुखे मारे बाप याद करत रहा, सही सही है बोलो। हाँ, हाँ, हेलो। भले का वही, कहू जो ना दमदवा अच्छा पैसा कमाता है, बियाहवा कह दे, बहुत सुखे में रहबू, ये सुखे में ही। संझा सबेरे चढ़ के लतियावत है पी के, मारत है, गरियावत है। जतनी रुपया कमा सब ही दरुइया में तो जात बाटे, कि और का तो जाता है। आवा ही नहीं के देखा अखिया से, जौन कहिए हुए तो जानबू, ओ झूठे हुआ तो का बतावत है तीन तोरा जोड़ के। यहाँ हमारा जौन हाल गुजरत या का हम जाना, दूसर केहू ना जाने। रोज पी के आवे, संझा मारे, सबेरे मारे। हाँ, देखे तू कब कब आवा तू, ये सुधरिए ना कब। हमरा आप हम ना बताए देत ही, ना जैसे करे हा वैसे इनका सुधारा, ना हमरा आप ना बताए देत ही। दारू चौक के ही है, संझा मारिए, सबेरे मारिए, मार मार के आधी कइ दे हमका। रखा फोन ओन, जब आऊ तब आऊ सब जनी, बता दू बाप से कि जो ना रुपया कमाए वाले घरे करे ना, गरीबे घरे में कइ दे, लेकिन अमीरे घरे में कबो ना करे। जितना रुपया का 50,000 रुपया कमात है, एका देखान, एका ना देखान कितनी दारू पियता है। रख दे बस भलवंचित फोन। जा, सरगे जाए। और न माई, न बाप, न भाई, न भौजाई, क्यों ना? कहो भैया, के है हो? भैया, हम सफाई कुर्मी है। अब हाथ लगा के दिखा मेरे ऊपर, मेरे भाई के रहते हुए तुम्हारे खानदान का सफाया कर दूंगा इसी झाड़ू से। भाई, तू जा लड़, जा भाई। 15,000 प्रजापति लेहे यहाँ, ये मौर्यो लइ यहाँ 15,000, कितना पैसा उधारी चलता है। मुनीम जी नमस्ते। फिर आइए का भा भैया? अरे तुम्हें से जरूरत फिर रहा मुनीम जी। अरे हम से सबका जरूरत पड़ा, पूरा मौजा का। का थे मुनीम जी? हाँ, हाँ। अब जान ले हमरे ससुरारी के लास्ट निकासन आटे, एक दाईं हमका 10,000 और दे देते बस। यार तोहरे ससुरारी में का भाई यार, गदेला होत है कि कुकुरे के छेव लाग है। छिन छिन पर पैसा 10,000 दे दे, 15,000 दे दे, 20,000 दे दे। अरे कमाबो धमाबो करबे कि मुनीमे घर देखबे? आ कहत ही भैया, इनके अंदर तो यार कौनो समस्या नहीं लागत है तोहरे बाबू। समस्या? समस्या की बात करता है? समस्या बता दिया डॉक्टर साहब, हरदास खाई जाबे तू। यार भैया, हमका कौनो समस्या नहीं लागत है, कौन समस्या है बतावा? का बताई डॉक्टर साहब, समस्या तो इनका इतनी बड़ी है ना कि एक हमरे सुतरी खटिया है, मारे यहाँ ढिलवा जाए हैं। जानते हैं का बीमारी है इनके? कुछ ना ने, खाली गैस बनत है। अरे यार मर्दे, जब गैस बनत है यार, बगल वाले खेतवा में यार एजेंसी खोल दे, अच्छा मुनाफा होए तो है। गाल आँख का जने का बा। भाई, खाना यहाँ तक 20 बार खिचड़ी है, 1 घंटा से यहाँ करो होता है, बैठा है एक चक्कर में हम। बीरबल के खिचड़ी निया, आज ये तोका उड़ाऊब। क्या बा? का भाई, रोज रोज रगड़त रहत हूँ जब देखा तब। का करी? हम तो कहत ही, अनुजो के सिलेंडर रखा है, ले आके दे दी, रगड़ दे, तू सही हो जाए। भिखारी आइल बा, भिखारी। भैया। के आ? भैया, कुछ खाए दे दे, 2 दिन से कुछ खाए नहीं भैया। जा फिर खाए आवा तब देब। सारी बहन की चोद। आए भैया, फूकता तो जड़ात है, 1 घंटा लगाए हा। अरे फूका तो ही, लकड़ी सकड़ी सब तोहार मेहरान है, का करी? हटते आ, तू फूकबे? हक के समझते नहीं, कबो आग जलाइए, हम फूकत है, देखा। अरे भैया, मुँह ना धोए चाहिए, पी लेते जुड़ाई जात है, जीव भी आई जात। कहत कहत हम निमोना भूजे लागे, लेकिन इनके मुँह नहीं धोए मन कहत है। ये कहाँ मुँह धोइहैं भौजी? एक हफ्ता से मैदान जात हैं, गाँड़ नहीं धोएन, मुँह कहाँ धोइहैं? अरे भैया। हाँ भैया। यूरिया मिलत है बलकिया मा। का भाव देत हा? 450 रुपये में देत हा। एक बोरी यूरिया, साथ में पल्सर। ससुर के नाती, 450 रुपये में इनका यूरियो देत हा और साथे में पल्सरियो देत हा। बात कुछ समझ न आए। अनुज भैया, हुए मैं 10,000 रुपये दे देता हूँ। मैं पहले ज्यादा कंगाल हो चुका। अनुजो क बियाह मान गे, अनुजो क बियाह मान गे, अनुजो क बियाह मान गे। सुनत यहाँ? का बा? खुशखबरी सुनाई? हाँ, बतावा। अनुजो बियाह मान गे। का कहत हा? अरे, अनुजवा के शादी। हाँ, तेस कहा अनुजवा बियाह मान गे का? बियाह? कुछ भी। चलो आर्यन बेटा, तुम उठो। ये बताओ, हमारे देश में 26 जनवरी क्यों मनाया जाता है? सर जी, लड्डू खाए। देखो बच्चों, जैसा कि आप सभी लोगों को पता है कि कुछ दिनों में 26 जनवरी आने वाली है, ठीक है? तो आप सभी लोगों को थोड़ा पहले से तैयार किया जाएगा, क्योंकि उस दिन हमारे स्कूल में बहुत सारे गेस्ट आएंगे दूर दूर से। तो देखा जाएगा कि हमारे स्कूल में बच्चे कितना तेज हैं पढ़ने में, वो सारी चीजें दिखाया जाएगा। तो अंश बेटा, सबसे पहले तुम उठो। जी सर। बेटा बताओ, 26 जनवरी किस लिए मनाया जाता है हमारे देश में? उस दिन हमारे देश में संविधान लागू हुआ था। बहुत अच्छा बेटा, बैठो। जय बेटा, तुम उठो। कुछ बेटा परफॉर्म करना पड़ेगा उस दिन, डांस या संगीत, तो कुछ तैयारी की हो? Yes sir. गुरुजी, क्रिस का गाना सुनोगे? ठीक है। चलो बेटा, सुनाओ तो। दिल ना दिया, बोलो बोलो हमने क्या किया। बहुत अच्छा बेटा, बहुत अच्छा, बहुत नाम करोगे मेरे स्कूल का। बैठो। चलो आर्यन बेटा, तुम उठो। ये बताओ, हमारे देश में 26 जनवरी क्यों मनाया जाता है? सर जी, लड्डू खाए। बहुत अच्छा बेटा, बैठो आर्यन। तू काहे बरे आवा हो, चमगादड़ लखत है? गुरुजी, हम ये खातिर आए हैं, इन्हें लड़कियों सब कहत रहेन हैं कि आज हमरे स्कूल में ऑर्केस्ट्रा प्रोग्राम और नौटंकी बा, यही बरे सोचे है गुरुजी कि इसे लड़कियों के लिया जाबे और प्रोग्रामो देख लेबे और लड्डूओ खा लेबे। 26 जनवरी के हमरे देश में संविधान लागू भरा, 26 जनवरी के हमरे देश में संविधान लागू भरा, 26 जनवरी के हमरे देश में संविधान लागू भरा, 26 जनवरी के हमरे देश में संविधान। भैया! बोला भैया। भैया, 26 जनवरी तैयारी कर ली? ठीक है। अच्छा, हमका ई बताओ फिर 26 जनवरी का भा रहा जी? भैया, 26 जनवरी के अपने खेत में धान लाग रहा। हमारे यहाँ ऐसा ही होता है। ससुर के नाती, ओका धान ना संविधान। शाबाश बेटा। इनका देखा, या गाँड़ मटकावत यहाँ। दुनिया मनई कहाँ से कहाँ पहुँच गए, कितनी तरक्की कर डालिस। गाड़ी, घोड़ा, घर, दुआर सब बना लिस। ए, का? ये यूट्यूब पर से 1 रुपया ना कमान है, जौन कमान है, दो ठे खसी लात बांधे, एक ठे मड़ही छाले है, वही बले बूते कूदत रही है। इनसे तुम्हारी जान उड़ जाएगी। का हो? हाँ। ऐसे हाथे में हाथ धरे बैठा रहबे? तो का करी फिर? अरे तो आज दीपावली के त्योहार आ, पड़ाका उड़ाका ना आए फिर? अब की बार पड़ाका उड़ाका आए ना, सीधी बात बताई तोका। पिछली बार दीपावली के करो पड़ाका दगाए रहन, छोटका भैया के हाथ दग रहनी। अब की जौन घरे में आए, वही काम चलावा, पड़ाकी पड़ाका कुछ ना आए, जौन का हिसाब। अच्छा, ठीक है फिर। हाँ। हमका कुछ कहा जी? हाँ, ना कहब, जा। हाँ, जाते हैं। आर्यन भैया, तनी माचिस ले आओ तो। रुका मम्मी, लावत है। भैया, आज है दगे, खूब तेज सुनाए ना। खत्म, बाय बाय, टाटा,